ए, तोरी महतारी के गोड़ धराऊ, तै सारे जबान तोर उल्टा सीधा चलत है। यही सारे पेड़े में टंगई बांध के न, जमन चपान चापब हो जाबा सही सारे। जना हम बहरे पेशाब करत रहे, मूत मारे पूरा कोटवा भीज के सारे। अरे सर जी, मान ला, एमे बाटइ पूड़ी और सब्जी। हम कैसे मान ली एमा पूड़ी सब्जी बा? कुछ बटबे नहीं किया सर जी, एमा। कबले चोरा के राखे, अरे बुढ़वा अपन जवनिया के, अब बुढ़िया कदर न जाने, बुढ़वा के सरिया के। अब यहाँ गड़ई से वहाँ गड़ई जाए कुर्ता न, और कौनो निशाना लगावत, मारत गांड बाई उलट जाता है, भूज के खाई डावत। का बेटवा चिकलांडू? अरे बाबू। का बा बे, काहे चुहकत है बड़ा? बाबू, तू सोवत रहा, कपड़वे को पहिने रहा, किस नया नया पहिन ले है? अरे सारे, का बताई, रतिया के सपना पाए न, जना हम बहरे पेशाब करत रहे, मूत मारे पूरा कोटवा भीज के सारे। बाबू यार, तू कुर्ता मूती मारत हबे? अरे त सरऊ सपन पास जना दुआरे मूतत है, और जब भी जी के बुजरी लगा पाला तब हम उहे निकाल के अटैची में से एका नहीं पहिन लिहे न। और ई बताओ बे, आपन लइटिया एक महीना होइ गया कटे। हाँ। कैसे ससुरवा 50,000 बिल लाइ गे बे? बाबू, अब एका जाई मामा से पूछी तबे पता चले न। आ ससुर तोहार मामा कैसे होइ गए रो? बाबू, जब देखा तब तू कहत रहत है, सारे, सारे, तोहार सार हमार मामा ही भएन न। अरे त सरऊ तोहार ज्यादा दिमाग भागत है। बाबू नपोरी यार, जब देखा तब तू हमका बजावत रहत है, तोहार सऊर अच्छा नाई लागत ही। अरे त ससुर, अब मान ला खात पियत लाइट काट देहन, त रचे गुस्सा में कह दे कि सारन लाइट काट देहन। एकर मतलब ससुर तोहार मामा होइ गएन। हमका एका थोड़ी पता रहा, सारे सारे चिल्लात रहन कही, हमार मामा ही हन लइटिया वाले। तोहरे सारे कब दिमाग होए? तब सारे तै दफ्तर जाबे कि नाई बिजली विभाग के? काहे बिदा हम जाई बाबू? अरे त ससुर, तू रचिक पढ़े लिखे बाटा, मान ल चला जाबा, कुछ समझ ही लेबा। अबही त हमर सारन वही उल्लू बनाए देही। हम का करी उल्लू बनाए देही? हाँ, जब चटनी पीसे के रहे, हाथे से ना पिसबा, जाबा घरे मिक्सर चलाए चलाए खाबा, तब ना आए। आज आई है, कहत है, लाइटिक बिल ज्यादा गिरत बाटे। अरे त ससुर, जब बुढ़ाई जाए, मान ल, सिली लोढ़ा से नाई पीस पाइत, मिक्सचर चलाए दीत है, तुहुक त कहित बेटवा पीस दत, बेटवा कहीं कि हमका खाए के नाई बा, न पीसब। हाँ, त और का, जेका खाए के रहे पीसे। तोहार सारे जबान ज्यादा चलत, हाथ गोड़ कम चलत है। ई बताओ, जाबे कि नाही? जात ही यार बाबू, तोसी बोलबे बेकार है। हाँ, त सारे बोल दिन, जा बेटवा जा, लेकिन एक एक रुपया के हिसाब करके ले आया, ठीक बा? तू हमका का समझत बाबू? अरे सारे, तोका समझत है, जवन तई बाटे उहइ समझत है, लेकिन एक्कौ रुपया यहाँ वहाँ जिन करा, ठीक बा कि नाई? हाँ, ठीक बाटे, जात है हम चेक कई के आई थे। हाँ बेटवा, जा चेक करके रसीद लेते आया, ठीक बा? ठीक है। चला, ठीक बा। हाथ हमहू कम चलाक थोड़ी यही। हाँ, बाबू भेजे हैं, जा बेटवा हुआँ चेक कई आवा। हम हुआँ थोड़ी जाबे। इसी अच्छा ये खंभवा देत ही काट, आ न रहे बाँस न बाजे बाँसुरी। कहो भाई, करे का करत है? का करत है यार, हम खंभा काटे जात ही। अच्छा। जानता है, हमरे हियाँ लाइट बिल बहुत ज्यादा आवत है यार। अरे, तो खंभो काट दे तो लाइट बिल ना आएगा। पागल भवा है का? खंभवा काट के गिराए देब यहीं नहरिया में, और उसके बाद जब लाइट चेकिंग करे वाला आए ने, बोल देब तोहार खंभा अगलन साल के टूट के गिरा बाटे। बड़ा दिमागदार है यार तू तो। अरे यार, हमरे पास दिमाग है ही बाटे, कम समझत का तू? चला यार भैया, कुछ पूछा तो इनका बता देते। हेलो, का? ठीक है? अरे यार, ठीक बा, वहीं जौन बादशाहपुर वाली रोडिया ना आई है, वह अगवा पकड़ के जाबा ना, वहीं बा गोमतिया लगे। हाँ, हाँ। और पिए वाला अड्डा? पागल, वह जौन अगवा से रोडिया गई है ना, पकड़ के चला आवा यही नहरवा कइती है। और हाँ, चिखना रच के तगड़ा लइके आया, मूंग दाल वाली, हाँ? हाँ, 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 ठीक बा, लइके आवा। वैसे यार भैया, के रहन यार? अरे बाबू रहन यार, और के रहा? सारे नाहीं तो हमार बाबू रहन। हाँ यार भैया। सारे एक बार बताए नाहीं पाए रे, तोर बाबू रहन। अरे तो भैया, तू तो नाहीं पूछ पाए रहा। ए सारे नाहीं तो, एक तो इसने एक टेंशन पड़ा रहन, एक टेंशन और दइ देहे, न पोरत है बुजरी के। एक तो बुजरी कल से और हमका एक टेंशन रहन मैथ वाले सर जी से, एक तो मैथ हमरे नाहीं समझ में आवत बाटे। अच्छा। सर जी के जाए के समय होइ गयो बा, अगर मिल जाते नहीं ना, आज उनका लै चलित घरे, खूब बढ़िया से उनकर व्यवस्था करित फिर। अब एका खंभा काटब बाद में, पहले चली सर जी के देख लेई। हमरे कमाई में एकदम आग लग जाए बुजरी, हम जिंदगिया में झाटुन रह जाबे का? पंचर 10 रुपये के हम नाय बनवाए पावत है, बतावा। तबे लड़कन हमका गरियेबे करत हिन सारन मने मने में गुरुजी कहि कहि के। आवत हैं, आवत हैं गुरुजी, बोले जिन तई ने। गुरुजी पालागी। गुरुजी नमस्ते। कहाँ छुअत है रे तई? अरे गुरुजी। अरे गुरुजी, कहाँ जात रहे? पढ़ाई के लौटा रहे बचवा। अच्छा, अच्छा, पढ़ाई लिया गुरुजी? हाँ। गुरुजी, चलते आज घर पनीर बने है, खियाए देइत। पनीर बनवाए है? हाँ गुरुजी। अरे बप्पा हो, पनीर बनवाए बा, आज खाब जम के। अरे गुरुजी, कहियो दिन से हम सोचत है गुरुजी के का दिन भोजन पे बोलाई घरा, आज मिलिन गे है। चला गुरुजी, चला। का ढूंढत है? गुरुजी। गुरुजी, वो बीड़ी पियत होकर बात जिन जा, चला पनीर बनाए ही, चला। चली? हाँ, चला गुरुजी। बनवाए है बढ़िया, ठीक ठाक बना बा कि नाहीं? अल्लाह गुरुजी, तू भरोसा ना, आवा घर आवा पहले, चला। गुरुजी। चला। मोड़ा। यही सिखाए रहे रे तोका स्कूल में। हमारा ही लड़का है सारे जवन सिखाऊ। अरे गुरुजी, बेकार होइ ये, ओकरे बात जिन ध्यान पढ़ाऊ लड़का है। हाँ, चला। गुरुजी, चला तू। ला गुरुजी। बेटवा चिकलांडू, ई का हुआ है? एमा कुछ बटबे नाहीं किया, तू त कहा पनीर पूड़ी बनवाए है। अरे गुरुजी, एमे पनीर, एमे पूड़ी, मरता न चाप के धई दे। का मजाक करत है तू अबहीं बोलाई के? मजाक नाहीं करत है गुरुजी, जब हमका तू पढ़ावत स्कूलिया में, देखा, मान ले एमे 6 होइ गया है, एमे 9 होइ गया बा, और एमे ठाइन टीका लगा बाटे, ने? सही बात आई ने? हाँ, तो वैसे मान ला, एमे वाली में पनीर की सब्जी है, एमे पूड़ी रखा है, चाप ला फटाफट। हम खाई कैसे यार? हम बटबे नाहीं किया कुछ, तो कैसे हम खाई ली, तू बतावा। अरे सर जी, मान ला एमे बाटे पूड़ी और सब्जी। हम कैसे मान ली एमा पूड़ी सब्जी बा? कुछ बटबे नाहीं किया एमा। ऐसे मान ला गुरुजी, हाँ। जैसे बतावत है, मान ला हियाँ 6 बाटे, हाँ। ऊपरा ठाइन ठीटा लगा बाटे, हाँ। मनवावत है ना स्कूलिया में, हाँ। हाँ, तो ऐसे ही मान ला ना गुरुजी। बदला लेत हो बचवा। बदला ना लेते गुरुजी, खा अब। हम ना खाबे, जाए अपन जान के ना। अरे गुरुजी, ऐसे कैसे जाबा? बिना खाए जाए नहीं देबे। खा, खा, खा। कैसे खाई? एमा कुछ बटबे नाहीं किया। खा। ऐसे मत कर बचवा, देख तोका स्कूल में बीड़ी पियाई थी ने। हाँ, हाँ सर जी, बीड़ी पियावत सर जी। ए गुरुजी, बीड़ी उड़ी बाद में पिया, पहले एक खाए के जा। कैसे खाई यार, हम ना खाबे, हम जाते जान गए नाहीं। अरे बैठा, पहले बिदैया लेहे जा। आए रहन हियाँ पूड़ी चापे। हाँ। भाग लेहन ना, ना तो इनका बढ़िया चापे लइ जाए खटिया के नीचे। हाँ, सही कह रहा है। हाँ। चलो तो। अरे बुढ़िया का डर न जाने, में बुढ़वा के शरीरिया के कबले चोरा के राखे, अरे बुढ़वा अपन जवनिया के, अब बुढ़िया कदर न जाने, बुढ़वा के शरीरिया के। हे चिकलांडू बेटवा, कहाँ जाता? कतौ नाई बाबू। आ ससुर, पहिले ही बतावा, गा रहा तू बिजली विभाग दफ्तर में, का भवा? का भवा का बाबू, गबन भए जात रहे तब से रस्तों में कोल्ला लग गई, हम भाग गए बुजरी के। अरे ससुर, कही सबेरे 6 बजे उठ के बेटवा तत्ती मैदान होइ लेवा करा, तब तक ससुर गाँड़ बाग सोबे 8 बजे तक। बाबू, हम तोरी नाई 6 बजे नाई उठ पाई। ते सारे तोका कौनो काम कही जात है, काहे करी नाई पौते बे? अब ससुर तोका एक्के रहपट मारब ना त मुँहे से माटी चाट लेबे का, जान ले। हाँ त बाबू, हमरो दिमाग जिन खराब करा करा तू। का करबे बे? जब ना तब बुजरी माटी चटावत रहबे, माटी चाटे वाली चीज है? अरे सरऊ, जब कामे बिन भेजा जात, कमवा कई लेबा, बेटवा 50,000 कहाँ से देबा बतावा, बा पैसा कौ? बोला बेटवा। अब साला ना बोले, एका बिन ससुर मुँहे में छेद नाइन तोहरे। साला कौनो काम ला नाइन खाई, साला दू टाठी ही सूता रहे बस घरे। ई ससुर लखा था डंडवा ने, डाल देब सारे तोरे पिछवाड़े का, जान ले। साला नाई, आज साला ऐसे बैठ जाए, कौनो काम ससुर सुनी न। अब कबे सारे, जब तबही हम नीलेशवा लगे फोन लगाए है, ससुर ओकर मोबाइल लेके कहत है कि दारू कहाँ पी जात है, दारू का अड्डा बतावत रहा ससुर तू। अरे बाबू, हम दारू थोड़ी पीत है, हमका लगा कि पूछत बा, उसे बताई दे। अच्छा सारे, मान लेते दारू बताए है, तो नमकीनियों का अड्डा होत कहाँ, बोल? अरे छोड़ा बाबू, तुहूँ बुजरी खोद खोद लगबा पूछे। तै सारे हमें लागत दारू पिए लागे, तोर आदत होइ गया खराब। अब ससुर जान ले आजू से, कतौ दारू मिला करे ने, ते एक आध पैक हमरो बिन बचा लेवा कर सारे। जानत ही ललचाहा है तू। तै सारे बाप के साथे तै दारू पीवे, मान ले सारे सिखाई देब तोका कैसे पैक बना जाए ससुर। चला ठीक बा बाबू, लेत आउब। वैसे बाबू। का बा बे? एक ही चीज बताई। अरे सरवा बताओ जल्दी। बाबू, जौन तू अपने घर में रखे है इतनी बड़ी अरिया न। हाँ, का बा सारे ओका? बाबू, ओका जब दू दाईं चलाई थे न। हाँ, तब? ऐसे लचका जैसे फुआ कमार लचकई। दे तोरी महतारी के गोड़ धनऊ, तै सारे जबान तोर उल्टा सीधा चलत है। यही सारे पेड़े में टंगई बांध के न, जमन चपान चापब हो जाबा सही सारे। साला उल्टा सीधा बात बोलत है। बैठ बुजरी, तोरे लगे बैठबे बेकार है। तो सारे तोका के बुलाए से? जब देखा तब सारा हमरे लगे आए के नौटंकी करे साला तीन पाँच। एका तो सारे पैदा भा रहा तो नाम ही नहीं रखे चाह चिकलांडू। कौनो पखंडू नाम धर दो, सार सही रहते। ससुरवा नाही ते। अरे त बाबू, हम कहत ही ना, कतौ गलती से अगर तू हमार बेटवा होता ना, तोहरौ नाम हम बहुत सोच समझ के रखित, रख दीत बरमुंगी। और यहाँ गड़ई से वहाँ गड़ई जाए कुर्ता ना, और कौनो निशाना लगावत, मारत गाँड़ बाई उलट जाता, भूज के खाई डावत। अरे तो सारे तोहार जबान ज्यादा बड़ी टिबिल टिबिल करता है। आउ पिए लठिए सारे डाल दे मोहना में, शांत हो जाबा।